आज हमहू देखी थी कौन हैया काटा हमरे घर मा होली खेलत है। पिछले बार बहुत होली के हुड़दंग किहे रहे सब जने। हमार जीव कचाई गा साफ सफाई करत करत, बिल्कुल न करे दिए। आज देखी थी कैसे हाथ लगाई दिए थे केहू जने होली में। पिछले साल होली मा ना बहुत हुड़दंग किहे रहे सब हमरे घर मा, बहुत कचपच कचपच मचाए रहे, बहुत गंदगी फैलाए रहे। एक जने वो जौन हमरे मनसेधू अहा, वह भांग पी के आए के अला ला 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 उल्टी किहे रहे। पूरे घर मा उल्टी कै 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 मारे सत्यानाशी पीट दे रहे। अबके हैया कटऊ अगर आई भी गए ना घर मा वो, तो यह हाँकी लइके और टांगी तूर देब, चाहे हमका साल भर सेवा करे परे। नरक के रहे। अरे बहिनी लोग, का बताई, गोझिया बनावत रहन, गोझिया बनाउब छोड़ के हम उल्टी काछत काछत परेशान होइ गएन। और उल्टी काछ के नहाए धोए फिर हम गोझिया बनावत संझा होइ गए। मतलब हम मुट्ठी भर रंग नाहीं खेले पाएन। अबके हम न खेलब न खेले दियब अपने घर के भीतर मा, चाहे ये सब खुश रहा चाहे ये सब नाराज। मने यस मन घिनाए गा हा कि ना तो एक ठो गुझिया खाए, ना एक कचौड़ी, ना पूड़ी, कुछ हम खाए ना है। और ना हमरे बस का कुछ रहि गा। दूसरे दिन तक उल्टी कै कै मरे है। यह मेर ये गंधवाए रहे। अरे हमरे मर्दऊ के तो बात ही छोड़ा, वो जौन हमरे भुटेहरी देवरऊ, हाँ नटुल्लऊ, वऊ मार पी के भांग बौरान रहे, दुदुआन रहे, मार उल्टी किहे रहे। मन तो कहिस लाठी उठाए के संपापट कई देई दूनो जन का, लेकिन हम कहे नाही, काल का यही मनइवे अपने घर का है। अब फिर होली प्रेम व्यवहार का त्योहार है, ते हमें लड़ाई मारपीट नाई करा चाहिए, कौनो बात ही नाई ना। लेकिन अबके हम पहिले से अलर्ट ही, बात खत्म। अरे, ई हमार भौजी आज हाँकी वाकी लेके काहे बैठी हैं? होली ना खेले देबे हैं का? कुछ तो मामला है। हम तो अतना खुश रहे कि भौजाई का अपने यही बहाने छुए का पइबे, लेकिन ई तो लागत है कि हमरे सारी उम्मीद पर पानी फेर दे हैं। बिना उसे रंग लगाए ये फागुन लौट न जाए। चली देखी भौजाई से का मामला है, कुकुर बिलार के लेता बैठी हैं डंडा, या हमरे सबके खातिर। कहो भौजाई, ई केस आज हाँकी वाकी लेके कुकुर बिलार रखावत या कि मनई? कुकुर बिलार रखावे के होता है तो खिड़की दरवाजा बंद करित, ई मनइन के ताए लेके बैठी यही। पिछले दाएं जवन होली का तोहरे सब हुड़दंग किहे रहे ना, हमार उल्टी काछत काछत जीव निकर गा है, वही के आए अबके हम अबहिने से अलर्ट यही, समझा? और आज होश में रहा, नाई हाँकी से टांग तूर के धई देब तोहार दूनो भाई के। बहुत कचाई गए हम पिछले होली का, ना हम एक मुट्ठी रंग खेले पाए हैं, ना ठू गजिया, ना ठू कचौड़ी खा पाए। 3 दिन घिनाए घिनाए मरे, जौन दुंदुआत गया है। अरे भौजाई, तू तो मारी पूरे उम्मीदिये पानी फेर दियो। सोचे रहे तोहार बहिनी आए हाँ छोटका, ई बहाने तोहरे और तोहरे बहिन से होली खेल लेब अंगना मा, तो तू तो घरन में नो एंट्री कई दिहे हा। अब बतावा का करी? ई कौनो बात या भौजी, ई दिन रोज रोज ना आवत, होली का होली खेल ही द्या। वो तो हमें पहले से पता है, वो तो हमें पहले से पता है कि तोहार नियत कितनी खराबी, जितनी तोहार खराबी उतने तोहरे भाई के खराबी। अबे हमार भाई के कवन नियत खराब होइ गया? हम घर में रही तब्बो हमरे चर्चा करत हो, ना रही तब्बो हमरे चर्चा करत हो। आइ गया हैया कटऊ, होश में होली खेला, अबके लेहे हाँकी बैठी ही नहीं समथर कई देबे, हाँ बताई देत है। मतलब होली खेले पे काहे इतनी पाबंदी लगाए बाटू? हाँ, तो जौन पिछले होलिया का दुंदुआन रहा, भंगिया पी पी के खूब उल्टी किहे रहा, तब काहे ना अपना साफ कैले हा? जवन हम साफ किहे रहेन, ओसे सबक सीख लेन कि अबके होली का हम कुछ करे ही न दियब तोहका, समझा कि ना? जे होली खेले, उ बगिया में जाए खेले, जौने हुआँ साफ सफाई की जरूरत न है। हमरे होली में, हमरे अंगना में हुड़दंग करे की जरूरत ही ना है ना। अच्छा, त ई मामला है। चला भाई, घर के बाहर खेल लेबे, और का बात यह है। अब रही बात, होली अंगने में खेलत रहेन, हमरे सब दुआरे खेलत रहेन, लेकिन अब तुका गंदगी ज्यादा नजर आवत है, तो जाई था बगिया में। अब बगिया में ना चिल्लायु कि हुआँ उल्टी करता है, आया ना दिन वहीं लगाए दे, फिर समस्या ना खड़ा किहू आगे, कितनी देर काहे लगाया। अब बगिया में जे मिले वही के रंग लगइबे, फिर ना कहू कि काहे पड़ोसिन के लगाया। ये तो गलत बात है। हुआँ जइहें तो ये चाहे जेकरे साथे खेलिहें, अंगनवा में तो हमरे नजरिए के अगवा रहत है। अब हम का करी बहिनी लोग, तुहिन बतावा, यहाँ मजबूर होइ जाई थी। अब सोचे रहे अंगना फर्श बचा रहे, लेकिन अगर इनका बगिया में खेले कह दी तो हियाँ ये आपन घात लगा लिहैं। अब तुहिन सब बतावा कि कहाँ होली खेले कही। वीडियो कैसा लगा बतावत जायु, लाइक कमेंट शेयर कियो और आप सबका हैप्पी होली।